का हो हे? हैं? तू कैसे सोवत है हर? कब है? बोझ ओझ ना बना है, हैं? अरे बोझ बांधे चले के बाटे, पवन हरे कहाँ पवन गए? अकेले बांधे, तू सड़े बस खाए सोवे ही। सड़े बस ना, इतना बढ़िया सपना देखत रहे, तू का जानी कहाँ से आई जगाई दे हुए। सपना देखबा बोझ बनबे। और तू काल रतिये कहाँ गवा रहा है? कहाँ गए रहे? कहाँ गवा रहा? कोलैया खिया तो कहाँ गवा रहा? के तो हाँ बता, कोलैया खिया करे, झूठ है पूरे। अरे हाँ, झूठ है पूरे बतावत है आज। हाँ, के बताए थे? अरे पवन बतावत रहे हैं। ना, हम कतौ गए ना रहे। हमहू जाब ना के ले बोझ बनावे जाते भाई। अपने खाए के बैठे रहे दिन भर, हम जाए बोझ बना के ले। हम कोचिंग जगह होई तो अपने हम आए हैं, बताओ तो। लड़के के ले बांधे अब बोझ। बताई चाची, जाए ओकर लड़के खिलावत हन कोलैया खिया बैठ के नहीं। अरे, झूठ का बोलत है यार तू इतना? झूठ ना बोलत है भाई साहब। झूठ बोलत है। ये ना, ओकर लड़के के नहीं से आपन लड़के बनाई ले ओके, अपने बेटो को ना खिलावत है ये। तू अब का चला तो पकड़, का यार इतना झूठ बोलत है यार, बड़ा। हाँ, झूठ हम जाब ना, हम जाब, हम नहीं करता। हाँ, अच्छा, बताओ, चल बे, मैं उतरती हैं, हाँ। जाब, हम ना। वो ना बनी जाए, दूसरे के लड़किया खिलावे। हम जाब, हम लड़किया ना खिलावत यार, जिसे बतावा, यो झूठ बोलत है ना। हाँ, झूठे बतावत है हो। चल। हाँ, चला। चला, पहले गाँव तो लेके चला हर। जब से आज जाबन, तब से हमने केहू जाए ना। और ई जवान, सुना पहले, ई जवान ओलैया कोलैया के बात करते हैं, झूठ बोलत है ना, झूठ बोलत है। अच्छा, ला, अपने मुंह में तो चला, ले, पकड़ा, ले। ले। चला हर। ले, चला। अरे, वाह यार। अरे, है, हर। कैसे पछवा पर है? ओकर लड़के खिलाओ दे, तोरे बड़ा ताकत हो जात है। आपन काम पड़त तो ओके बड़ा भारी लागत तू यार आग मत लगाओ यार, पेट्रोल मत छिड़के यार, तू कहाँ यार, तू पेट्रोल छिड़कत है यार। आया है। सनियो रोज रे, ओको कोरोना नहीं है, ओकर लड़की खिलावे के रहे ना। लड़के निक लागे का आपन लागे है। फालतू यार चीन बोला यार, फालतू का झगड़ा, पेट्रोल पहले चल ले, लेके पहले तू ला, आपन काम करे, चला, चला, चला। अब अभी नशा ढील होए। हाँ, ला। थामा, थामा, कायदे थामा। थामा और चला खेते में। हाँ, चला बहुत जल्दी। तोहार हाथ चले ना। हाँ, हाँ, चला, चला, हम चला, चला, साइकिल ले चला, हम अपन साइकिल लेके चला। ये सबे जवान है, हम अहिन कहीं। चला, अच्छा। हाँ, चल। अब कोलैये मोलैये खिए हम ना जाए, झूठे ही आग लगावत हाथ गए। तू यार काहे के यार झूठ बोलत है यार, कोलैये खिए हम का रहे। अच्छा ही बताओ भाई, बोझवा हम अकेले बनाए, तू घर बैठ के अकेले खर्राटा मारा तो हम बनाई ना है। हम और सोची समझ दिन भर और जवन कोलैये कहत ने, भाई, एका कुल चीन कहा कर, बल्कि तोहें एक पगु जलेबी हम संझा खिया देब। ना, जब काम कर आवा कर, जलेबी थोड़ी हम खाबे, हम जलेबी में पैसा नहीं, का बतावता है? और माई हम पैसा माई से मांग ले, बताए ते अब्बे। और तोहन खाली पैसे कुल ले जानत का? अब संझल पता ना हमार ठिकाना का बाख ना है, तू जवन आग लगाई दे है। हाँ, ओकर तोहार मर्जी है, हम का जाने हैं, बतावता है। कहाँ है तोहार मर्जी है यार? बताओ, अकेले हम चला बोझ बनाब और तू कहने जब घर अकेले सोवत रहब हम ना। चला। अरे बढ़ जाओ बे, चलवात ना। अरे यार, है ना, छी यार, कितना दूर खेत बा यार? कब खेत तक जाने करा, तब जाना खेत कहाँ बाटे। साइकिल पे लाद के लग चला, हम मूड़े पे लेके आवत है, हम साइकिल पे लाद के लग चला, समझा कि ना है? तो लत्ता का नहीं, घरे बताई दे होता। यार, हम हन के जवान है, परेशान कर रहा है। लादा, लत्ता का ला, लादा ही पे। लग चला। आ या, चीन बतावा, समझा कि ना, एकदम साइकिल खाली खाए के घरे पड़ा रहा, काम न धाम के एक पैसा के। चला। हाँ, या। का हो भैया, कद्दन, मगर दिन बाद खेतन जाता है। तू आ, ये का कुछ आगो के लगावे? देख भैया, जबरी ले आए, अभी आवे न करतन ना है क्या? ए, ए, पवन। हाँ, बोला। ए यार, दुकान बाटे, विमल उमल ले ले क्या? अबे खाना खाई चला, तुरंत तोहरे गुटखा खवा से लगे। सुनो, सुनो, पैसे ले है, का ले ले। मारब जो यहाँ पर ना लोटे ही लगबा भाई, तलौन पैसा कटिया के ले जाब का हम? चलता कि बोझ बनावे ने? देता यार, ले होता तो गुटखा खाए के मन कहा था, एकदम बेकार। नाई बटे, हम ना जाने, जा तो कल लेके अपन उधारी बाड़ी हो ले। का यार? का हाल बा? एक गुटखा खिया यार। अरे यार, अबे पिछला सामान लेके रहा, उधार लेके अबे पैसे नगद देहन नहीं। अरे पागल है, धान सामान छुए जिन मार तू। सामान बात ना बात, बस बात सुने। धान पीटब, उहे बेचब यार, तोहार जितना उधारी हो कुल दे देब। यार, आज के बिहान, बिहान तू कैसे साल कइ दे यहाँ भाई? दे ना है, दिक्कत न, मूड जिन खराब करे। अब कहे धान काटत ही, दामत ही, बेचब भैया, दे देब यार। तो बिहाने देबे ने? बिहान कैसे कही यार, अबे काटत दामत ही। बिहानी अबे। हाँ, दा, दा, गुटकवा दा, दे देब यार, दे देब, दा। दा। दे भैया, ए तेरी के। दे, दे। ए भाई, देता यार, धान में देता, एक जने आग लगाई दे हैं। हिसाबन हम लिख लेते हैं। हाँ, लिख लिया, धान काटत है, दावत है, ओकरे बाद बालिए खाते बेचब, तोहार पैसे जितना रहे, पाई पाई दे देब यार, मुँहे फेंक देब लिए कैसे भक्त से, समझे? चला, तोहार दिखाए दे। दिखाए का, फेंक दे मुँहे पे यार। इतना रो बात है, दूर गोड़का दे दिया का, तो एकदम पूरा गाँव बदनाम कर देता है। अब आज पूरा खेत बनाए दे, बताए थे भाई ने। अरे यार, बनाए दे, कहाँ पे है कौन? हाँ। कौन अपने खेतवा है यार? इतना यार, कवन इंसान है, तोहके अबे आपन खेत नाहीं पता बाटे। अरे तो यार, जब आई हुई है, कहूँ देखबे नाहीं कि धान और मतलब खाद ओद छीटे। हे भगवान, हम केकरे साथे आई के बोझ बनावई? चाची हमको छोड़ देहन, जा बनाई या उनके साथे। ये तो हमार पूरा दिल अरे यार, खाए बताओ लेते तो हैं। हम पटक पटक मूड मत खराब करे, घंटा बकवास करता है यार। यार के मूड धे के तोहका यार, आपन खेत नाहीं पता कौन है? ये तो आया आपन खेत में। यही है। हाँ, यही है। बैठे पर, हाँ, ये आता है, बैठे। इतना दूर से आओ तो अच्छी थकाई वैसे लगे, तोहार बात सुनत सुनत हमारे दिमाग खराब हो गया था हमार। और ये कहा तही? हाँ, बतावा। जवन चाची के मने बहकावत, सहकावत, बहकावत, उठा चिन करा करा। तो हमें का मिले जौन हम ना बहकाए, बतावा? हमें झाड़ लगाए मर जा। पागल है, यहाँ पहले बात सुनते ही नहीं है, खाली अपने जोते है। हाँ, बताओ का मिले हमके? कहा तही जानता है, झगड़ा कोई चीज लगावा करा, और नहीं तो क्या यार, जलेबी खियावा करा संझा के। ना, जलेबी इतना सस्ते में ना है। इतना तो आराम बात छुपाओ, तुमको जलेबी खियाबो खाली। जाए ओकरे देखी त, ओकरे खिया बैठे रहबा, ओकर लड़किया खेलबा, ओकरे मेहरारू से मीठ मीठ बतियाबा, आ यहाँ जलेबी खिया भुलवा हम लेबा का? खिलावत है, तू चला, चला, चड्ढी ओकर धो दे ओकर, ओकर तो हमरे लड़किया ई कुल ना है, ये तो दूसरे खिया जाए, हम तो करी, घर के झगड़ा करी है। यह झगड़ा लगवाओगे, घर में मार अच्छा, यहाँ रहा। जलेबी तो कुछ पैसा हो तो जब स्कूल में जाए ला, कोचिंग में जाए तो जब हमके रास्ता में यार पड़त है यार, यार। दे देवा कर, और सुनो पहले, हाँ। और अपने काकी, अपने चाची जितने हो सका करे ने, कह देवा कर, "चाचा ऐसे हवाई नहीं करे, घूमबे नहीं करते ने।" हाँ, खूब बढ़िया अपन एकदम चलो, कर, ठीक हाँ। यार, लेकिन ये हम जौन कोचिंग में जाए थे, हाँ, अरे जय राम पवन भैया। जय राम, जय राम। अरे भैया, जय राम, जय राम, भैया, जय राम। भैया। वाह, वाह, वाह। कैसन है आज मजे के दिन बाद तू खेते दिखाई गया? भाई, पकड़ के लिया है, दिखा, अपने चेतन नहीं आए हैं, ने, का पकड़ के लिया है यार? सही में। ए यार, तोहे कलुई बहुत पूछत रही। का बात की है? हाँ ना यार। यार, झूठ बोल। अब देखा, अबे यार, सुबेरे सुबेरे मेहरारू मारे थे इनके फुला, अब तू अरे आई भाई, है। तू पूछ ला, पवन रहन हमरे सामने एक बात है। अच्छा, तो झूठ पूछत रही का? हाँ, इन्हीं के पूछत ए रही भाई, भाई। इन्हीं के कोलैया बा पूछे, इन्हीं के कलुई बा पूछे, कुल मिला इन्हीं के पूछे थे यार, भाई साहब। हम अहू से छोड़ दे यार भगवान। भैया, ऐसन सीन का है यार, राहुल भैया, इतना कहाँ यार? अरे यार, तू देखा भाई, तू काहे, तू अच्छा खेते यार, कियारी तू कहाँ नहीं है? तू खाली भौजिन के चक्कर में रहा था। सुने पहले, कुछ यार ले लिया खर्चे पानी यार, किहू से यार कुछ मत कहा यार। देखा तू बनवार भाई या भाई, हम गोटवाई पानी खियाई देवे वो नहीं तब, हाँ। हमार संती तू ओन्हाई दे। हम कही तुम कोचिंग में जाई लागे रोज हमके 10 रुपये दे दे, ओकर बस खाली ए यार, कुल वैसा चिन्ह हो चलता, ओक्का बोक्का हो तो ओकरे बाद, बाद में जवान है। ना, हम ई कुल लड़कियों वाला खेल तो बहकावा, बहकावा जे। बहकावा तो हरा जब हम भौजी बताए। हम ना, और देखा अगर हमके ना मिले संझा जलेबी वाला पार्टी और हमके कोचिंग में जाते पैसा। छेना खियाओ। हम छेना ना जलेबी खा ले। भाई तू अपन छेना खा, हम जाते ए, सुना, सुना यार, हम जाते भौजी के लगे। भाई, ए। भाई, इनकरे बात मत सुने भैया जाना, अपने काम पे ध्यान दे जा। इनके आज बड़ा जबरदस्ती पकड़ लिया बट्टी हम खेते में। अगर आज हमरे ऊपर जूते लात पड़त, जान ले, श्रीपुर में एक नया गुंडा पैदा होए। ये समझ लिए। गुंडा नहीं गुंडी, पहले खाई ठिकान हेर लिया, चला सजाओ चाची चढ़ाई दिन आए हम। गाने ने कब बोझ मारना न कर ले, हम कुर्बान क्या है? हमें गुस्सा सीन लगवा, समझ लिए, हम मार मुड़ दे भाई। समझ लिया, अब हम आए थे, ताले में एक नया गुंडा पैदा हो, तुरंत, तुरंत ही, ही। पैदा मत कर, चला बोझ बनाओ, हम तो जौन कहा थे, चला, चला बोझ बनावा, तब तोहार बहन गर्मी उधरत ही है। चला। चला। हाँ, आइए बतावत है, खाली गुंडाई कई रात बाटे बस खाली तू। आइए, बड़का नेता बन गया। बोझवा बनावा तो तोहार भाई खुदे पता चल जाए। चला उठा के लेनी रखा, मूड़ खजुआ तो काम चले ना फिर अच्छा। अरे बोझ बनावा ही, बड़ा नेता बना है। तू मेरे बस पीछे पड़ा है तू हमारे। पड़ा ना है, बोझ बनावा, आपन काम करे, वैसे गांड फाटत सब नहीं। आई है, रखा पहले। गाँड़ ना फाट, जवन भगवान फाड़ देन, बस उतना ही रहे, उससे ज्यादा फाटे ने। चला, चला, बकवास मत करा। गाँड़ फाटे की। बकवास मत करा। बकवास ना करता ही तो, समझे? सुबेरे ऐसे आग लगाई दिए घरे, एक खाना खाए में आफत होई है। बढ़ावा तो आग ना चमक, हम चला जाबे, जान लिए। चला जाबे, ऐसे चला जाबे, मनमानी। और नहीं बनाउबो, पछवाना देखा मैं चाची संग और बताओ, और कहीं जाए कोई बैठा रहे मेड़ो पे, कोई कमो करत नहीं रहे ने। अरे वाला काम यार, तू यार, ये सब यार, काज हो, कवन हो यार, यार। ऐसे चूड़ी कसम, ऐसे कसम, ऐसे का कर लेबा? हम मार दे, हमारा मूड खराब कर, बता दे, हम बर्दाश्त ना कर, हाँ, तो चलो बनावा, बनावा, बनावा। अलग फालतू बात बोला कर बते। तब बनावा, दूसरे के लड़के खिलावे में बड़ा अच्छा लागत है, अपन काम कर देंगे, पसीना आवत है। देखत हा, मेरे बुखार सर्दी पकड़ ले बाटे, काम करत करत बताई रहा है। अच्छा, ई बताओ तो, हाँ, ई बतावा, जो हम कहा थे यार, तोहई जवन कुछ लेक हो घुसता यार, लैल का झूठे बदनाम करता है यार। तो हम यही कहा था ना, कुछ नहीं हो जाती, हमें 10 रुपये रोज दे देवा करा। ना हो बा, 10 रुपये में तू भंडे फोड़बा। और का करबे? तब अच्छा सही से बता, तू ओकर लड़के ना खिलाओ तो रोज जाए को लगी अरे यार, खिलाई थे, काहे खिलावत है? मान ले खिलाई थे तो दूसरे के मेहरारू, दूसरे के लड़के बड़ा नजर लागत है। चला बोझ बनावा, चला कुछ छोड़ा, कुछ छोड़ा, बोझ बनावा, उठावा, उठावा पीछे बोझ बनावा। बनावा रखा। रखा भाई, एकदम मूड एकदम खराब कर गया है। चला, बोझ बनावा। आई है। का मूड खराब करेंगे? और का? बोझा बनावा तो ना, ना है भगवान। रुका यार, अबे कसम है ये मार। हाँ, चला। अरे का यार, बक्का के बांधे, वो सके है बे। बोझ बनाओ, सहूर ना है भगवान देन तो के, और दूसरे लड़के खिलाओ, सहूर हो अपने आप पे। तू कहा थे, चला हम खिला, तू चड्डी उड्डी धोवाओ। नहीं, अब ये कुल ना कर, तोरे नहीं घट्टी ठो बने, बट की उठी है के। आपन काम होते ना, दूसरे लड़के खिलावे जाते हैं ना। चला, संझवा चाची और चूड़ी के और। कहीं तो तलवा में जाए कुछ ना कह पाबू, अपन काम करे। कहीं तो तलवा में जाए, वही बतिया हमेशा करते हैं, वही बतिया। काम करे, कुछ कह पाबू नहीं। चला बनावा, संझा की बात बताई तो के हम। चला। भौजी, जब से खेते में गए हैं, वही कोलइये मेहरारू के चक्कर में, मतलब, एकदम खूब उहे तो वही बात होता है। हाँ, एकदम वीडियो कॉलिंग बतलात हैं, खूब वही मस्त हैं एकदम। बताई, हमेशा उहे, उहे कोलइया बस, उहे कोलइया बस, आ जावे, आ जावे, उनका सब बढ़िया मेहमानी करत में, बोले, "तेरा वो रड़ऊ हमेशा बउनान है, हमेशा उन्हें व्यस्त है।" का हो, के बरबरात हो, पानी मंगा रहे, के पानी ना लेके आए? ए, तो भाई, कब्बे से गात है, और तू कहाँ, तू हमेशा कोलइया थी, कैसन बाटा कोलइया बक लगे? कोलइया मोलइया बहु लगे ना, ये मोबाइल फोन लगा दे के स्विच ऑफ बतावत है। का स्विच ऑफ बाटे? स्विच ऑफ तो बा। स्विच ऑफ बाटे। तू कथा भी ओकरे ही हमेशा जात है, हमर नहीं, मेरे ना समझ में आवता है। कोलइया फोलइया की ना जाए, दूसरे कहे चीज चला के अपना ही देख बोला करे। उनका लड़ाऊ हम पाए जब झोटिया पार के मारब, घबरात काहे है? पहले शरीर बनवा, समझावन जाता हो, ओसी लड़ाई अरे की। तब का, शरीर बनऊ, हमार शरीर कमजोर बाटे। बोलता हूँ। तू काल हर उहे गात बनाए ले है, उहे हे पद्दन भैया, हे पद्दन भैया, हला, हला, कलुई बस फोन के, कलुई बस। अरे का यार, कहाँ? अरे कलुई बस फोन के यार, तू अपन मोबाइल कहाँ से चाहते हैं यार? कहाँ से यार तू आ गया है? रुकी रहा हो। अरे यार, अबे फोन करवा हमरे लगे तू। हाँ? कैसी, क्यों ना बतिया, क्यों बात मत बोलो। अबे कहाँ तेरे फोन करे, बहनी उठावा। भौजी, इनका हमरे लगे काल कलुई बस सधवा हमरे मोबाइल से फोन लगाए रहे। अब भाई को हमरे लगे के कहता है, हमरे दोस्तऊ कहान बतलवावा फोन, अब हम घरे से भाग के आवत है, पापा हमें बिगड़ाता है। पहले बतावा न, तू इतना काल खंड करत है, घूम घूम रात दिन है, ई बताओ कहाँ रहा तू? कहता हूँ ना, बोझ बढ़ावत रहे फालतू। ए, मार, मार, ए, मार, मार। अरे, अरे, मार, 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 मार। मारो और मारो। जाबे? उतर जा, उतर जा, उतर जा, उतर जा, उतर, उतर, उतर। चैटिंग कइले। फोने बतिया था, वैसे बतिया था, ज्यादा। वीडियो कॉलिंग खूब बतलात रहन, वीडियो कॉलिंग। अपन हम मार मार के हमारे ढेर ले तोहर जान ले रहा, बहुत तू जाए लगा है हर। जा तूने बात हुई की। यार, तू दे। वीडियो कॉलिंग में बतलाबा अब। जाबा? ना, ना जाब। ना जाबा? ना जाब, ना जाब। ना तू जाबा? ना, ना जाब। फोनो बतला ले, फोनो देखा बतला ले, बताओ, फोनो जहाँ छोड़का घर बताएं, देखा हम का करी तोहार। हाँ। आए है। चला बहुत जल्दी अब। अब तो ना जाबा ने? हाँ, चला ठीक है, देखा। Hi guys. Guys यार, अगर आपको वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और हो सके तो अपने दोस्तों में शेयर करें।